हे बाबू, खाना बन गइल? अरे ससुर, केतना हम काम करी, अभी खेती गृहस्थी देख के आवत ही, गाय भैंस देखत ही। जो ससुर, अपने भौजी के लिया के आओ, खाना वाना उहे बनाई, जो। गोर लागत है अम्मा जी। गोर लागत है अम्मा जी। अरे खुश रहा हमार बेटवा, का हाल बा? ठीक बा। बाबू, बाबू तोहरे भले बाटन है? हाँ, भले बाटन। कहत है भौजी के विदा कइ दे तू। अरे भैया, भौजी कैसे विदा कइ देबे या नहीं रही? ऐसे जैसे ऊपर खड़े आंगे विदा कइ दिए भाई। अरे हमरे बाऊ बड़ा परेशान हैं, कहत हैं तोका से कई दिन तक अकेले बनाई खियाई पियाई। अरे भैया, तो बात है, पहले बैठा तू, पानी सानी पिए। ऐसे अनेरे थोड़ा विदाई कइ दिए भाई। अब भैया रे। हाँ? की कहत रहे हैं? बाबू तोहरे बाटन भले? हाँ। तो बाबू तोहरे भले बाटन ते खाना साना बनाई के अपन खियावा पियावा तोहका सबे के। अरे कई दिन बनाई खियाई हैं। हाँ? हाँ। कहत रहन का ऐसे ही? हाँ। अच्छा हे बाबू, एक काम कर, तै कमरा वमरा बिछाई देता ही है, अब बैठ पानी सानी पी ले, तब करे बात विचार हो। कमरा जिन बिछाओ, ओसी बेसी हमरे पिछुए बार बा। अरे का पूता, कुल पगलाई है का, नदी गाड़े है भैया, कुल नदी गाड़े कुल पगलाई है, एक पिछुए बार जे, जे न, ए भैया। जा, जा बाबू, जा भैया, हम तोहरे संगे विदाई न कर, समझ ले जितना तोहरे दिमाग बा है। जा तू अपने भैया के भेज दी है, हम उन्हां के संगे विदाई कर देब, जा। ठीक बा। जा, हाँ, जा। हे बाऊ। हाँ। उनकर अम्मा कहत है ना तोहरे साथे ना विदा करबै। काहे? कहत हैं जा अपने बड़के भैया के भेजा। तो जाओ वही के भेज दा जाए, ओकर मेहरारू हो लिया के आवे, भेजा वही के। जो रे फलनवा, जो। ठीक हो बाबू, जात हई। भैया, हाँ। जा भौजी के लिया के आवा, हमरे साथे ना विदा करे। काहे, का कहिन अम्मा? कहिन जा अपने बड़के भैया के भेजा। अरे अम्मा, ऐसा कैसे कह दिन कि बड़का भैया भेजा, बहन का वहीं बोलइबेन कि ना जौन है। ठीक बा, अच्छा कौनो बात ना है। ठीक बा। जात हई हम। ठीक बा, चला। अम्मा, पा लागी। अरे खुश रहा हमार लाल, बड़ा मोटा, खूब। ठीक ठाक बाटू बा अम्मा? अरे खूब ठीक ठाक बाटी बा बेटवा। और ए, का हाल बा? अम्मा सब ठीक है बा, हम कहे जौन है बड़ा खाइले पीले के तकलीफ बा। हाँ। और तू भेजले रहली छोटके के, तू विदाइयन कहलू, तू कहलू तोहार भैया यहाँ विदा करब। ठीक बा अम्मा, भेज दा, हम आइल बाटी। हे बेटवा, ई कहत रहे हैं। हाँ। का हम बताई? का होइ गया अम्मा? तोरे छोटका भाई आ रहा है। हाँ। अरे भैया, हम कहे पानी सानी बच्ची पी ले, आ कमरा बिछाई ले, बैठ जे। हाँ। तोरे भैया का कहे जानत है, हैं? हाँ। कहे का हुआ अम्मा, कमरा बिछाओ, उससे ज्यादा हमरे पिछुए बार बार। जाए अम्मा, अबहिन हम कलिहे ओका ससुरा के मारे, ओकरे पीछे मा कुछ ना बा, कैसे कहला है? हैं, अबहिन हम कलिहे बहुत मारे है। का ए भगवान, हम का बताई, हम नदी गाड़न के कुल दुनो पगलई हर का नदी के गाड़े। एक काम कर, हे भाई, एक काम कर, न हम उन्हां संगे विदा करूँ, तोहरा संगे। जा तू अपने बाबू के पठाई दे, वो यही लिया ठीक बा, हम जाते, हमरे लोग आई वही ना है। हाँ, जा, हाँ। जा, जा। बाबू कहानी कि अब हम ना ही तोहरे लोगन साथे भेजब, तू ही बोलौनी है। ठीक है, जात है, ला देखत है, कैसे नहीं विदा करे नी। ठीक है। अरे का है समधिन? अरे का हो समधी? लड़िका कुल आलन है, विदाई काहे नाहीं कैलू है? विदा कै दा पतोहिया के। अरे हो समधी, तू तो हमार समधी है, कुल जानत सुनत है। ई कहत रहे हैं हाँ। कि खाना बनावल तोहे बड़ी तकलीफ तोहरे से एक बार। आप तकलीफ हथवे से बनावे के होला, सारा घर गृहस्थी देखे के होला, तकलीफ बा। हाँ, बतिया सही है। ई कहत रहे, तोहार लड़के का पढ़ाए लिखाए बाटा पूतवा? का भे? अरे कुल दुनो पगलई हैं, का तोहार लड़के? का भे? तो का करी, हमें विदा करे के पड़े हैं? हाँ, विदा करे के पड़े, विदा के दा, हम लिया के जात हैं। जा समधी, जब तू आई बाटा तनी दूर से, तो हम विदाई तोरे संगे कई देब। हे रे बिट्टी रे, हे हो। हाँ, बोला। समधी, ई कहत रहे ना हाँ। कि तोहार छोटका बेटा हुआ आए रहा है। औ हम कहे कि तनिके पानी सानी पी ले बच्ची, औ पानी वानी पियावे लागे, हम कहे कमरा बिछाई दे, का कहे तोहार बेटा हुआ जानता है? का कहे? कहा कि अम्मा का कमरा बिछाबू? हमरे जितना तू कमरा बिछाबू, उतना ओसे ज्यादा हमरे पिछवा बार बाटे। अच्छा, तो बड़का ना न कुछ कहलस? अरे बड़का का हम बताई पूतो, तोहार बेटवा है, का हुआ है ने? बड़के से कहे लगे, बड़का कहे कि तोहू बाटू अम्मा पगलानिया हो है। उ सारा हरामी है। अबे काल है ओकर हम बजाए है, ओकर हम कुल देखे है, मारे रहे है, एक्को बार मार रहा। अरे वो दोनों सारे पगले हैं, उन्हन से मांगत मांगत रीरी खिरी हो जाइला, कुल हमिये नहीं भरे न, आपस में पता नहीं का करे न। एक काम करा, तू विदाई कह दा, हम लिया के जाई, बनावे खाए के बहुत तकलीफ होत है। अरे राम, हे भगवान, काउ हम बताई, ई बाप बेटवा कुल नदी गाड़े वैसे ही बाटेन है। जाए दे, हम अपने बिट्टी के बोलाई के हम विदाई कइ देई, हटावा, और कुल वैसे तीन के तीनों नदी गाड़े वैसे बाटेन। हे रे बिट्टी रे, हे बिट्टी, अरे जल्दी ही आवे दे, आई वो जल्दी ही आवे। अरे जल्दी आवे, जल्दी आवे। अरे ससुर आई है, आवे यहाँ, पहले तो यहाँ बात बताओ यार भाई। पहले जल्दी आओ भाई, जल्दी आओ हमार बहनी। आई हियाँ आवे त, हियाँ आवे। ए बहनी, बिट्टी रे, अब जल्दी आवे, का बताएन हम, बाप बेटवन से हमें तो मुभी आई गई है ये, एमने न जानी कौन दिमाग का बाटन है, हाँ? अब हम विदाई सिदाई अब कइ दे। हे बहनी, ई कहत रहे बिट्टी कि तू जा, चली जा, हमरे समधी के खाना साना बनाओ, बड़ी तकलीफ बाटे, जा खाना साना बनाइ दे, अपन घर दुआर देखा बिटिया। आई इनका। हाँ, आई बाटे, हाँ। पकड़ो गोड़। हाँ, जा, जा, पैर छू ले। चला, खुश रह, हमार बहनी हो, खुश रह। जा, उनका से खियाओ नवा जानू, जा, लिया जा, जा। चल। जा समधी महाराज लिया जा। माई चलत ही। हाँ, जा, जा बिटिया। माई। अरे हमार बिटिया हो, एकदम सुखी रहे, अपन बाल बच्चा लड़िका परिवार देखे। चल।